आज हम बनाए हैं बिना गन्ना के गन्ना के जूस, बहुत ही टेस्टी लागे। गर्मी के लिए तो ई रामबाण इलाज है। चला फिर कैसे बनावे का है ओका देख लीन जाए। का का सामग्री एमा लागे, बहुत ही सस्ता है, घर में जौन भी सामग्री है वही से बन जाए। सबसे पहले आप सबसे राम राम। चलते ही आपन वीडियो शुरू करें। ओकरे लिए हम लेही दुई भेली गुड़, आप चाहे छोटे टुकड़े वाला गुड़ भी ले सकत ही, काहे कि हमका भेली के का तोड़ के आधा करे का है। नींबू का रब कइ देब, जैसे जौन है एके रस आसानी से निकल जाए। पुदीना पत्ता लेहे ही और काला नमक लेहे ही। मिक्सिंग जार ले लेबे, ओहमा गुड़ का छोटे टुकड़ों में काट के डाल देहे ही और डाल देहे ओहमा ठंडा ठंडा फ्रिज वाला पानी, पुदीना का पत्ता, नींबू का रस और काला नमक। पानी की क्वांटिटी, अगर दुई भेली गुड़ डाले हैं तो दुई गिलास या दुई मग पानी डाल दें तो नॉर्मल मीठा रहे। अगर मीठा ज़्यादा पसंद करती तो पानी की क्वांटिटी कम डालिए। काला नमक से बहुत अच्छा टेस्ट आए। एक दुई नींबू जितना डाल सके उतना डाल दें। एका ग्राइंड करे के बाद जौन है छान लेइहैं, छाने के बाद फिर डेकोरेट कर दिहैं। कैसे? बर्फ से और पुदीना के पत्ता से। एकदम डिट्टो ई जौन है गन्ने के रस के जैसे है। आप बाजार से ज़्यादा प्योर घर में बनावें और एह गर्मी में एके एंजॉय करें। वीडियो अच्छा लागे चैनल सब्सक्राइब कर लीहैं, बेल आइकन का दबाए दीहैं, जैसे जो भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। अवधी भाषा के मोटिवेशन के लिए ई हम वीडियो बनाए ही, आप सबका सहयोग रहे तो हमरो चैनल ग्रोथ करे। Bye bye friends.